जा तोरी डरपोकनी मेहरारू के। बंदरे वंदरे से तोहरे सबका एतना डर लागत है, तो तोहरे सबका अयोध्या हनुमानगढ़ी अवइन का नाय रहा। अब हम कहत है ये सब काटे वाले बांदर ना हुए, ये सब बांदर अपने सबका कौनो नुकसान ना पहुँचइहैं। अब्बे देखो, रुक जा, अब्बे देखा केरा खावत है, कैसे खइहैं सब बढ़िया से। आय दादा, ई देखा, का लाए ही तोरे सबकी ताई। अरे हमारी मैया, इतना भारी भारी बांदर, भागा। अरे हमारी मैया, इतना ढकेलत है राजू। अरे बंदर है, हो रही ऐसा होता है पीछे से कुल। तो ट्रेलर रहा भैया, पूरा मजावा तो भैया आगवा बा। लेकिन ये भैया, वीडियो में आगे बढ़े से पहिले, जे भैया नवा दर्शक हो तो पहिले चैनल का सब्सक्राइब कर लिया जा। हाँ भैया, वीडियो नीचे देख लिया जाए, ऐसे लाल लाल सब्सक्राइब लिखा होए, ओका दबाई के करिया कर दिया जाए भैया। अब ओकरी बाद में ऐसे ऊपर वाली घंटी दबाई दी जाए। घंटिया भैया ऊपर वाली जरूर दबावा जाए, तो हम वीडियो जब डाली फट से तो आप सबके लगे मैसेज पहुंच जाए। आज का वीडियो भैया बहुत मजेदार बा, पूरा वीडियो देखबे भाई, मजा आ जाए। बीच में छोड़ के ना जाए भैया, हाँ, ना कौनो गारंटी ना रहे हमार। अरे हिया देख रे चुलबुलवा के माई, इतना कुल्ले बांदर है रे। अरे मोरे मैया, इतना बांदर, हमें तो बहुत डर लागत बा। अरे जीजा, हियाँ चलो, चलो जल्दी से, हमें तो बहुत डर लागत बा बांदर से। अरे यार सढ़वाइन, तोहरे सब झूठे डरात हा। ई बांदर ना होए, ई जान ले हनुमान जी के अवतार होए। ये सब साक्षात बजरंग बली के रूप होए। पर हम झूठे डरात हा। अरे ये सब कटते ना है, कटहा बांदर ना होए रे ये सब। कटहा, देखा था कितना आराम से बैठा है सानित मारे और ताकत है अपने सबका। अरे बेटवा बनवारी, हमें भाई बहुत डर लागत बा। चला भैया, हियाँ से, हियाँ रुकब ठीक नाई ना। वह देखा था, वह बड़का वाला बंदरा, उ तो जैसे हमहिन का ताकत बा। चला भैया, भागा हियाँ से यार, हमें तो बहुत डर लागत बा। अरे छेदी काका, तू ना काहे डरात हा हो? अरे कटिहैं ना ये सब अपने सबका। अरे चुलबुला पप्पा, चला हियाँ से निकला, हमें तो बहुत डर लागत बा। मोटका, अयोध्या आए के बाद अब बंदरे कुछ खावा पियावा ना, तो वैसे चला जा जाना कौनो पुण्य काम नाई किया। अरे जौन केरा ओरा खरीदे है चार दर्जन, ओमा से दुई दर्जन तो नहीं सबकी ताई खरीदे है। अबे देखिस, अबे देखिस, बहुत बढ़िया से खात हैं सब केरा ओरा। अरे बचा रहा ना, पता लगे तो इनका खा लिया नोच के। अरे जीजा देखा था, मुँह हुआ तो दादा के तरह पैनी बा इनके सबके। अरे राम हो, हमें तो बहुत डर लागत बा, कहूँ नोच वोच ना ली। जा तोरी डरपोकनी मेहरारू के। बंदरे वंदरे से तोहरे सबका इतना डर लागत है, तो तोहरे सबका अयोध्या हनुमानगढ़ी अवइन का नाय रहा। अब हम कहत है ये सब काटे वाले बांदर ना हुए, ये सब बांदर अपने सबका कौनो नुकसान ना पहुँचइहैं। अब्बे देखो, रुक जा, अब्बे देखा केरा खावत है, कैसे खइहैं सब बढ़िया से। आय दादा, ई देखा, का लाए ही तोरे सबकी ताई। हटिया मोटका, कितना प्यार से आवत है सब बंदरे केरवा खाए। आजा, जा, ले, ले, ले आ, तो इतना देखा पनवारी पानी काव लेके आए हैं, केरा, ले खाई ले ले। आजा बंदर, आजा बंदर मामा, ले, ले आ, देखा काव लाए ही केरा। अरे बचा रे हो, नहीं देखा तो बहुत बंदर आवत है। अरे मेरी मैया, बहुत बंदर आवत है। अरे तोहरे सब इतना डरात काहे यहाँ? अरे बनवारी बेटवा बचा रहा हो, देखा तहा कुल पेड़वा पर से आवत है कूद कूद बंदर है। हाँ जीजा, हाँ, बहुत बंदर आवत है, देखा। अरे बनवारी बेटवा, हमार कहा माना, हम तो कहते चला भागा हियाँ से राजू, नहीं नोच डरी है। अरे चुलबुला पप्पा, चला भागा हियाँ से, बहुत डर लागत बा हमें। जा तोरी डरपोकनी मेहरारू का बताई, एहन तो अपना डराती नहीं है, हमहू डरवावे लागिन। अरे हो देखा हो, ई तो बहुत बांदर आवत है, हो देखा हो, पेड़वा ओड़वा पर से कूदत कूदत आवत है कुल हो। यार काटत न लइहैं हमें भाई। नहीं यार, ये सब कटहा ना लागत है। ये लिया हो बंदर भैया, लिया तो इतना केला लाई, लिया खाई ले जा। अरे मेरी मैया। हाँ लिया भैया, लई जा, तू खाओ, अपने मेहरारू खवाओ, अपने के दारा का सब का दे, लिया बहुत केला लाई, लिया भैया खाई लिया। अरे मैया, हमें तो बहुत डर लागत बा, बहुत बांदर आवत है। अरे मोरी माई हो, ई तो बड़का बड़का बंदर आवे लागे हो। अरे मोरी मैया, इतना भारी भारी बांदर, भागा। अरे मोरी मैया, अरे बनवारी, हम ना ढकेला भाई राजू। अरे बंदर है, हो रही ऐसा होता है पीछे से कुल। ए, वहाँ लगा भैया, बचावा। अरे राम हो, नोच डाला तो मत रे। अरे सढ़वाइन, हम का बचाई? ऊ नोचत ना होइहैं, ढील ऊल हेरत होइहैं तोहरे। ए चुलबुला का माई, अरे ई तो सारे बाहरी बांदर आइ गए। अरे मोरी माई हो, अरे सारे का डरावत है। बचावा, बाहर लागा भैया। अरे राम, आ, ऊ, आ। अरे चुलबुला का माई, कुल केरवा निकाल के दे दे इन्हन का, खाए लेंगे तब में बनिए। अरे मोरी माई हो, अरे यार, अपने मेहरारू क ताईं लेहे रहेन 2 दर्जन केलवा, वह कुल खाइ लेता है बदराए। ए चुलबुला क माई, ज्यादा बोल ना, नाहीं थप्पड़े थप्पड़ मारा थे बंदरे के। ए लंगुड़िया बांदर हुआ है। अरे बोल ना, बोल ना, जौन करत है खाए दे, खाए दे जौन खाता है। अरे मोरी मैया हो, नोची डारिन यार कुल बंदर आए। अरे हे देखा, वहीं तो कुल गवो ना आया है, बैठा है वहीं। अरे मोरी मैया हो, नोची डारिन बंदर आए। अरे दादा हो, जा बनवारी, टुआई डारिया सारे। अरे जीजा उठा, ले चला अस्पताल में भर्ती करा, अरे मोरी मैया। अरे वो देखा भाई, बंदर कुल गवो ना आया है। अबे जन फिर से नोचिहैं का? अरे महाराज, काहे हमरे सबका नोचे लागे तो सब? अरे तोहरे सब की ताईं तो लाए रहन खाए पिए ताईं। केरवा तोहरे सबका खवावल ताईं लाए रहन। अरे महाराज, हम तुहे मारे वारे ना आए रहन, तोहरे सबका कौनो नुकसान नाहीं पहुँचावे आए रहन महाराज, तोहरे सबका खवावे आए रहन। तब तोहरे सब नोच नोच हमरे सबका लुंगाड़ा बनाए दिहा। गाँव में जाई काव कहब। अरे यार बनवारी, अब का बतलात हा कैसे? चला जल्दी से, नाहीं तब फिर से आइ जइहैं सारे तो नोच देइहैं। हाँ, हाँ, छेदी काका, चला, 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 हियाँ से भाग निकरा, भागा जल्दी से। अरे राम हो, अरे राम हो, सारे बंदरा नोची डारिन। अरे मोरी माई हो, अरे राम हो, करिहइयाँ वरिहइयाँ तो एकदम कामइ नाहीं करती बा। अरे राम हो, गोड़ा ओड़ा एकदम यार झलरा होइ गए ससुर। अरे मोरी माई हो, हम झूठइ गए परिक्रमा टरिक्रमा करे। अरे मोरी माई हो, अरे राम हो, एस परिक्रमा तो भाई आज तक कभू नाहीं करे रहन। अरे मोरी मैया। अरे मोरी अम्मा, गोड़वा बड़वा तो एकदम, अरे राम हो, छाला परिगा पूरे गोड़वा मा। अरे मोरी माई, अरे दीदी, परिक्रमा करे से कौनो ज्यादा फरक नाहीं पड़ा रहा, कुछो नाहीं जनाए पड़ा रहा, लेकिन जवन बंदरई कुल नोच डारिन, अरे दीदी, अरे मोरी मैया, पूरे दहिया भर नोच डारिन बंदरई। अरे बहिनी, बात ना कर बंदरन का, हमरा तो डर लागे लागत। इनसे कहत रहन कि बंदरे वंदरे लगे ना रुका, चलो भाग चली, लेकिन नहीं, पुण्य कमाए गा रहे, बंदरे सेवा करे, केरा खवाए गा रहे। ए चुलबुला क माई, हम जानत थोरो रहन कि बंदरे काटे लइहैं रे, अपने सबका नोची डरिहैं। हम तो भले के लिए उनके गा रहन कि कहन लावा केरा वेरा खवाए दी, कुछ खाए लिए, पेट भर जाए बेचारन के। अरे मोरी अम्मा, आहा। अरे मोटका जिज्जी। अरे अनारकली भौजी आइ गई रे का? ए चुलबुला क माई, ए चुलबुला क माई। का बा, का बा चिल्लात हा? हमसे मीजा उजा कहा ना, हम मीजा बुझे ना तोहरा हाथ गोड़। तोहरे जाति हमरे सबका बंदरे नोच डारिन। ए चुलबुला क माई, हम मीजा नाहीं कहत हई। तब का बा चिल्लात हा? अरे बहिनी, मोटका जिज्जी कहाँ है? वो देखत है, सुनत है, अनारकला भौजी हम जनावत हईन। उठ रे मोटकी जल्दी से, ए सड़वाइन उठाओ जल्दी तुहू से, जल्दी से सब जनी नॉर्मल होइ जा। अनारकला भौजी जाने ना पावे कुछ। आज पूरे गौवा भरे में हमरे सबका बेइज्जती हो जाए। उठ, उठ, जल्दी नॉर्मल हो जा सब जने। अरे राम नाम की लूट है, लूट सके तो लूट, अरे फिर पछताए होगा क्या जब प्राण जाएगा छूट। अरे देवर जी, कैसे बहुत गनई वनई गावत हा, बहुत भजन गावत हा। अरे अनारकला भौजी, आवा, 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 बहुत दिन बाद आयु। अरे कलिहा गा रहन परिक्रमा करे ना, तो उहै राम नाम के भजन वजन कुछ गावत है। अरे देवर जी, ये मुँहा किस बांदर एस बनाए हा तोरे सब? कहो मोटका जिज्जी, तोहरे दोनों बहिनी ऐसे मुँह बनाए हा, का बात है? हाँ? अरे भौजी, हमरे सब मुँह मा ऊ करवाए ही, का कहते, फेशियल करवाए ही, फेशियल। इहे चुलबुला क माई, हमार सड़वाइन जवनी है। एनहीं दुनो जनी नंगा रहिन मार की, चला फेशियल करवाइ दी, हमार फेशियल। अच्छा, ये फेशियल करवाए हा हो देवर जी? हाँ हो भौजी, डिस्काउंट रहा ना ब्यूटी पार्लर मा, 3 महीने डिस्काउंट रहा, हम कहेन दुइ जनी करवात हईन, लावा जा हमहू फेशियल करवाइ ली। अच्छा, अच्छा, हम तो जानी कि कहूँ कचरा वचरा गा हा, बांदर वांदर से नोचवाए हा, परिक्रमा करे गा रहा, बहुत बांदर रहत है सुने है। अरे नाही भौजी, बांदर वांदर ना नोचे हैं हमरे सबका। कहो मोटका जिज्जी, मेला वाला लाग रहा कि ना अयोध्या मा? अरे मोटका जिज्जी, काहे तुम उदास या दुनो जनी? अरे बहिनी, हमरे सब उदास ना है हो। परिक्रमा कइके आवा का बा बढ़िया, मेला वाला देख के चाट जलेबी खाए के बढ़िया, काहे उदास रहा जाए? अरे अरे बहिनी, हमरे तो आलू बैठावे के रहा, नाहीं तो हमहूँ जाइत। अच्छा, अच्छा, तब हम हेरत रहन तो सबका मिलू नाहीं, कहूँ देखानी नाहीं। अच्छा मोटका जीजी, सरजू जी मा नहाई वहाई कि नाहीं? हाँ, नहावा गा रे, सरजू जी मा नहावा जाए भले। कहो सखी सरजू नहायो कि नाहीं, कहो सखी सरजू नहायो कि नाहीं। अरे बहिनी, हमरा से तो बहुत नहावा गा, डुबकी मार मार, बहुत नहाए तो मजा आई गई। पूरे हो जीजी। शुरू होइ गई इनके सबके मेहरारू का पंचायत। सोचन भैया कुछ कहर वहर के यार, चिल्लाए उल्लाए के दर्दिया कम होइ जाए। अब आइ गई ये मेहरारू, अबे देखा यही पंचायत करिहैं। अच्छा मोटका जीजी, अयोध्या में तो बहुत चीज और रहत है, का कहत हैं? हाँ, पंडा वंडा रहत है राम पैड़ी पे। हाँ, हाँ बहिनी, रहे तो रहे, पंडवे रहे हुआँ। वही रे अयोध्या मा पंडा बहुत है, पंडा बहुत है हो, पंडा बहुत है। कहो सखी, 51 रुपया चढ़ायो कि नहीं? अरे बहिनी, 51 नहीं, 151 चढ़ाएन हम तो खुशी में। हाँ, गौ दानो करेन है। कहो सखी सरजू नहायो कि नहीं? कहो सखी सरजू नहायो कि नहीं? वही रे अयोध्या में बांदर बहुत है, बांदर बहुत है हो, बांदर बहुत है। बनरन से देहन चुआयो कि ना हो? कहो सखी सरजू नहायो कि ना हो? अरे भौजी, अब पूछी पाछी बाद में। अरे का भो देवर जी, अरे हमहू का कुछ हाल खबर लिए दिया। हाल खबर बाद में लिहो, अब हम सब थका है, आराम कर दिया हम सबका। जा भागा अपने घरे। हाँ बहिनी हो जा, बाद में आई तो हम तुमसे बताओ, बाद में बतलावा जाए। अब हमरे बहुत गोड़ ओड़ पिरात बा। पूरा वीडियो देखे के लिए भैया आप सबका बहुत बहुत धन्यवाद। यहू सबका भैया देखा जब बहुत मस्त मस्त वीडियो बा।